बप्पा हो। का होय रे? ये भैया माल लेके आया है। अरे वही दोरो उतार दे। अब उतरबो? उतरो। ये बाबू, माल द्वारे पे उतर गवा। अरे वजन कैले कै किलो है? अच्छा ठीक है, जोखे लीत है। अबे साले। ए, ये का करता रे? देखात ना है, वजन करीत है। बाबूजी, 45 किलो है। और मलवा कहाँ है? भैया, और मलवा कहाँ है? और कौन मलवा है? इतना मलवा रहबे करा। बप्पा, भैया कहत हैं, यहाँ इतना मलवे रहा। आइत है, बताइत है ससुरऊ कइहाँ। कहाँ है रे मलवा? अरे बप्पा, यहाँ तो हुए। इनका ससुरऊ कहा कहना कि 1 कुंटल लोहा ले आयो, ये तो मेहरारू ले आवा है। चलो, उतना मेहनत से ले आए तो इन्हें वापस न कराओ, के जाने हमरे कामे आई जाए। तू ससुरऊ बड़का काबिल बनत। और तै का कहना कि लोहा लावे, तै मेहरारू लेके आइसी। वह आने गन्ना, दुकनिया वाला बंद किया रहा, दुइ तीन दुकान देखेन, वह नाहीं मिला। लौटा आवत रहन घरे, ये रस्तों में मिल गई, बैठी रोवत रही। वह इन्हें बैठाए लाएन कि चलो आज हमरे घरे रहो, तुम्हें काल लेके चलब, तोरे घरे छोड़ि आई। काल तू इनका छोड़े जाबो और तू हुएँ भटक गयो तो ऊ छोड़े आई तू का? अरे बप्पा, हम कस के भटक जाबे, हम तो सब कुछ जानित है। अबे साले। जस लेके आए हो, जस लेके जाओ, छोड़ आओ, मन होई तौन मेर वक जाई। भाग सार भाग। बप्पा हो, ले जाब छोड़े तो ओकरे घर तक लेके जाब, कि तो कहूँ ना ले जाब। ओकरे घरे जाओ तो हुएँ रहबो करो, हियाँ शकल ना देखायो। हाँ, हाँ, काल चला जाबे। काल नाई, यही साइत बोरिया बिस्तरा बांधो और लेके जाओ, कहि के आओ। ये लड़की हमरे घर मा ना रहे के चाही बस। ठीक है, हम अब्बे चला जाइत है, बाकी ये लड़की के यहाँ अकेल छोड़ब ना। तू ये लड़की के ना छोड़बो ना, तो तुरंत निकर जाओ यही साइत हमरे घर से। ठीक है, हम जाइत है। बैठो। कहाँ बैठो? गाड़ी हमार होए, पैदर जाओ। तब पैदरवे जाइत है हम। काका, एक बात कही, रिसियाबो तो ना? काहे रिसियाब भैया? कहा। नाई रिसियाए जाबो? अरे नाई रिसियाबे भैया, ना रिसियाबे, कहा। कहि दी? हाँ, हाँ, कहा। तू एक नंबर के चूतिया हो चाचा। अरे हम चूतिया हन? कौनी बार हम चूतिया देखाइत है? मने यार, ये गोड़े चप्पल वो गोड़े में पहना तो चूतिया ना हो तब और का हो? हाँ यार, सही कहा तो। सही उल्टे करो यार, पहना। सही करो। तुहूँ यार बाबा बुढ़ाई गया हो, लेकिन अकिल ना। अरे तनी प्रोफेशनल रहो, प्रोफेशनल मनई लेके बैठा हो। चुप रहो ना, एक ही लाठी मारे, बहुत प्रोफेशन होइ गया है लेके। वाह लो, कहू के ना आया होत है, कहते हम चूतिया नाई हैं। काहो भैया, मलो वापस कर लिया तो का? चुप रहो सरऊ, नहीं के कितना लतियेबो करब अब्बे। अरे जाओ वापस के तो, लेकिन पूरा पैसा ना मिली। तू सरऊ एक बाजी में कहे ना मनिहो, अब्बे तुहे लतियेहू के परी। तू सरऊ लाते का आदमी बात कहे ना मनिहो। हे बिटिया, हियाँ आओ तो। बैठो बिटिया। पहले तो तुहे कब्बो नाई देखे, तू के हो, कहाँ रहा थी? बिटिया, अपन परिचय बताओ। हमार घर लखनऊ है, मैं ना अयोध्या मेला देखे। और वहीं मैं भुलाई गए, हमरा समझे में ना आते कि हम का करी। अच्छा ठीक है, परेशान ना होई। गोलिया कहाँ लिया जाता है तोका? उन्हीं एक सहारा हमरे रहे तो उन्हों के जाने कहाँ चला गए। या रात होइगा, हम कहाँ जाबे? यहाँ तो हमार कोई पहचान का है तो नहीं। अच्छा, तू काहे इतना टेंशन लेती हो? हमरे घरे रह लेबो। चाचा, तू हमें कई दिन अपने घरे रुकबो? जितना दिन रहे कोई मर्जी हो, जितना दिन हमरे घरे रहो, तू इतना ना हो तो। कहो तो अपने बड़के लड़कवा से तहार शादी कराई दी। अच्छा। अपने बड़के लड़कवा से शादी कराई दी, तू बन जा हमार पतोह, जिंदगी भर हमरे घरे रहो तू। बड़ा हरामी हो। ठीक है चाचा, हमें कोनो इतराज नहीं है। चलो, तुम्हें कोनो इतराज नहीं है तो हमहू कोनो इतराज नहीं है। चलो, कोनो बात होई तो देखा जाई बाद में। चलो, चलो। हौ रे लड़के, लड़कवा, हौ रे कुल, कहाँ चला गयो? ये कुल कहाँ है? कब से गोहराई थे, एक्को मिला नाई देखात है। का होए? और वो कहाँ रहि गए, एक मिला? ए, यहाँ रे। का होए, बतइबो? का? एक ठो ये मेहरारू लान है, शादी करबे? शादी करे के है? पगला उगला गयो है का? काहे, का भा रे? मेरे बियाह। बियाह शादी? अरे हम चाहे जहाँ कह देबो, जहाँ कहबो तहाँ बियाह कइ लेई। ना ओके खानदान के पता है, ना ओकरे जात के पता है। अरे बियाह गौन जिंदगी के सवाल होत है, तू का मजाक लागत है? लेके आयो चाहे जहाँ से, ना बगटई हमरे औंधाए देबो। मने ना करबे? ना करबे। ना करबे? ना करबे। रड़ुआ मरा चाहत है का मनो? रड़ुआ काहे मरब? रड़ुआ काहे मरब? कहूँ यहाँ एक मेहरारू ही, बहुत ही जिंदगी में हमरे दुनिया में बहुत ही, हम रड़ुआ काहे मरब? मतलब ये घर में हमारी इज्जत ना है कोनो? काहे ना इज्जत है, लेकिन एके मतलब ई ना है कि चाहे जैसे पकड़ के ले बस शादी कराए देबो हमार। कहते करबे? बाबर दो। का होत है हो, का? अरे यार, ये जबरदस्ती शादी करवावत हैं। अबे साले। तो महन का है भैया, कह ले तू। तू एकदम बेवकूफ है, हाँ? मने हमें शादी करे को तो अपने गर्लफ्रेंड को ना भगाए लाई। मने हम दुनिया भर सपना सजाए बैठा हन, तू समधी बनी हो, हम दुल्हा बनब, हमार हित दोस्त जो रहे तो सब नचिहे गइहे, खइहे पिए मौज उड़इहे। मने हमार सपना सब पानी फेर दे है, ई बताओ। ते छोड़, तहू गंधौड़ा ठार गईस। अच्छा तू बताओ, तू करबा? हाँ बप्पा, हम करबे। यह होए पसंद ही, यही से करे खाए। हाँ बप्पा, हमें लड़की पसंद ही, हम कइ लेब। हम जानत रहन कि हमार छोटका लड़का मना ना करी। तू बताओ बिटिया, तुम्हें पसंद है कि नहीं? हमें इनसे बियाह नहीं करे, हमें नहीं पसंद है। हम तुम्हें नहीं पसंद है, हमरे में कवन कमी है? तोरे में जौन कमी है, जौन तू खुद जानत हो।